झाड़ू ले आओ, के खूंटा खंभा ले आई गई। कैसे पक्का घर बटोरी जात है, मुलायम मुलायम झाड़ू ले आओ चाहिए तो। ए पतोहिया। का है? ए देखा, झुरुक के जिन बोल। हाँ मम्मी, का है प्यारी मम्मी, का है? बोलो। प्यारी ठीक है? मम्मी। हाँ, हम जात ही तनकी। काहे ऐसा करो? आज हमार तोसे कुछ काम नहीं आएगा, आज बहुत खुश बड़ी खुश हो? हाँ। का भाई? जात ही तनकी। अपने बराबर झाड़ुआ लेके चली आओ मम्मी। अरे मार तो वही झाड़ुआ कहीं का। सुना? ले, मारे बदे ना, झाड़ू मारे बदे। हम जात ही तनकी, दू ठे सहेली हमरे हैं, वही अब भेंट करे थे, तनकी बोल बतियाए, कब दिन आवत है। हमसे ना बोल बतियाए सकतू, सहेली के यहाँ जात हो बोले बतियावे। तोहार जबान बहुत कैसी नहीं कुतर कुतर चलत है। का तू से बतियाए? दूसरे घरे दुआरे का करे जाए, अब मुँह से कुछ अच्छा बेकार निकल जाए तो? अब तू हम्मे समझाइबू, हम्मे बताइबू, हम्मे केकरे किहाँ जाए, केकरे किहाँ ना जाए बा? नहीं, हम तो तोहे सिखावे भर ना आई, लेकिन तो केहू घरे वरे मत जावा करा मम्मी, जानू। ई तो हथवा इतना कस के मारी तो हथवा। आयो रे माँ। केकरे घरे हमने, अब हम आइब ना। अरे नस रहा, चाह रहा मम्मी के तू हमारे यहाँ नहीं हाँ, जल जाए हमार नस, हम जात हई। बहुत बढ़िया काम कर जात हो, बूढ़ा जा। चिलकत रहा, ऐसा धक्का मारे ना, सोझ होई के। तनी बटोर लेई, नहीं तो अभी अभी बूढ़ा गई घूमे, तनी बटोर के झाड़ू मारे, तनी मोबाइल चला ली, तनी सुत लेई। हे राम, हे राम, अब कहिया साँझ होई, चल खेते, चल खेते, यही बटोरी। हाँ, ऐसे भिंगे उंगे ना पड़त बा, बड़ा बढ़िया झाड़ू बाटे। खड़े खड़े झाड़ू वाड़ू लग गए, चली मोबाइल देखी, तनी सोई जाए। ये बुढ़िया ना जिए न देई सुकून से, चिल्लाए पर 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 पर। गए ना सखी सहेली खाल चल लेवे। बड़ा बढ़िया बढ़िया कुल आवत बा, कहियो टाइमो ना मिलत मोबाइल देखे के। देखत देखत जैसे नींद आवत बा, जात ही सोई जा। हे मामी, हे, हम कहे काम करे पड़ जा सकत हो? ऐसे क्या उन्हें मार लिया कि ना करब, जा, मैं उठब, जा। उठ, कैसे ना करी? मैं ना उठ, ई बड़की मोबाइल चलावत हऊ, मामी पाए हऊ, मोबाइल चलावत हऊ। काहे ना जगाए हो तू? काहे, काहे से, तोसे काहे कुल काम दुनिया भर में गया हुआ आया हो। एको तो कोई रो नाई है, कहत है। तू मारत के, तू माई हो का हमार मारत हो? मार माई के मरबे के तू किस मारत हो? अच्छा। बहुत लौला फरकावत हो। बिटिया हो दिन बिटिया कदर जंतु। बिटिया हो दिन बिटिया कदर जंतु। नहीं, हमरे बिटिया ना। तू मारू काहे के? तोर बहुत बर्दाश्त करे, तू मारू काहे के? आगे पीछे, आगे पीछे, बिटिया पतोह कितना पीछे ना लग जाते। तोहर कुल काम होत बने। सुना, कौन काम होत बा हमार? कौन ना कुल काम धंधा करके गाय लगावे के। बूढ़ा पे ढकेल के गिर जाबू, बता देते हैं। गाय लगावे के। और सुन, खेते हमें जाए बा। खेते जा काम में मुड़े चढ़ जाबू का, कोरा ले चली का तुम्हें खेते? कोरा ले चल काट भी, चल, चल। एक छुआ दी, तू काहे बहुत चल बड़ा काट, चल काट। के काटे? हबर, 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 हबर हुरही जानत हो। जब हबर, हबर करी थे, तब तो ना एक कुदाई का, तू का हबर, हबर करत हो। चूल बर्तन लेके बैठे, थपुआ माऊ लेके बैठे जानी है। थपुआ लेके चलाओ, सहुरो चलइबे कर। नहीं। देखा, चलाई पावत। तोरा को सहूर बा। मार दे, अब मार दे। मारम नहीं। हाँ, तार बाप ये करे कि आई करे? ये करे। खाली अरे बस मैडम, शुरू किया। तू हमें बार देबू? हाँ। तार औकात बार देखावा। हाँ, तो हमें तोहे बड़ी ऐसे लगवाई देब हम। हाँ। मोदी के बहुत बड़ी योजना चलत बा, जहाँ फसवाई लेकर आई ना, जीवन कारावास हो जाई तोहार। तोर जीवन कारावास हो जाए रे। सड़ जाबू, गड़ जाबू, हाँ। मर जाबू ओही में। सड़ जाबू, गड़ जाबू, मर जाबू। हाँ, धोखा लगाई जाबू, हाँ। सीधा बात हो। मोदी, मोदी का हमें इतना देर का मोदी हथकड़ी लगवा के ले जाएंगे। आटा सानब न रोटी बनाई, तू हमें मारे हो नहीं, हमारे हाथे का पिरात बाटे। काहे तू मारो सुते में? सुते के मनई जानवरों के जगाई के मारत है। अच्छा, तोरे बाती के रच्चो डर लाज बा। बैठा ही लायक ना। भाई, सास आई, सास के माई बनी है। जो भले कर, भले कर, बच्चे हम देखा आराम से। चल, मामी, बड़की मोबाइल नहीं चलावे जाना, वैसे हम ना चलावे जानी, हम अथुआ है। बहुत तगड़ा लगा। हमार मोबाइल ये दा तो, हम जाते हैं। रे, कैसा तोर मोबाइल रे? बूढ़ा ना धान गेहूं काटे के भेजे हैं, इतना दुपहरिया झलकत बा, अब 2 बजत बाटे। जात है कतौ बैठ के बतियाई, तनी वीडियो कॉलिंग वॉलिंग अपने वन से। धान का गेहूं काट यही ससुर शाम के काटल थे, फोन लगाई बतियाई, चलत है बतियाई। ये बुढ़िया न रेत नाई है महीना में हमें एकदम मार के। कहे हमारा टिकट उकट निकारा, हमहू आई बम्बई के खट के मरी। हाँ, फोनवा ना उठत। काव ठीक है, जरत है, काव ठीक है। नाही, हम गेहूं आहूं ना काटब। हाँ, हंसुए लेके ही बैठी है, हम ना काटब गेहूं आहूं, जा। हाँ, वो बगलिए के जात है ना, हमरो टिकट निकाल दा, हमहू आई। हाँ, एक्के महीना बदे आइब का, खाली कटियो भर हम चलब, नहीं ये रे, वही रे, हम ना जाब। कहूँ जाब तो हूँ हंसुआ लेके सब भिड़ाई दे, कटई बदे हम ना जाब। हाँ। नाही ना, हम ना, हमरो निकाला, हमहू आइब, एक्के महीना बदे आइब का आइब? सच्ची के? अच्छा ठीक बा, जाई पैकिंग कइ लेई, कल तो बा उनका टिकट। हाँ, सच्ची के जात ही हमहू तब। ले जाई गेहूं काट जात ही, अपन पैकिंग करब, निकल लेब हमहू घूमे। आयो रे माँ। रस्तवा में। मोटकी भैंसिया तोके हेरत रहे। हाँ? हम तो जात रहे घर, तू कहाँ आके मरे? चल घर तो तोके बताई। हे माँ, मैं एक ठे बात बताई, अब बताई, मोबाइल, मोबाइल ये रख दी। का है? अरे अपना गोड़वा आज इतनी खुश है, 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 इतनी खुश है। आयो रे माँ। बताई ना, बताई ना। और? बम्बई जात हई हम। चल, अरे माई। का भाई, गिर गयो का? हम खुशी में भुलाई गए। लाओ अब पकड़। तोका बताई, अब। अरे माई हो, अरे मोटकी भैंसिया इतना कस के हमें ढकेल देहस। अरे, एकर अखियो ना फूट जात है, जग जात है। माई बम्बई जात है। ए, अब बुढ़वा, माई हम जात है। अब जात हो? हाँ। चलो तू, चलो तो हम जाए दे इधर। तू हमें गिराए हो। ए, बुढ़िया। जाए दे तो और हम। साथियों को अपना ही। तो जाए दे तो है, हाँ। फिर जाबू? खुल गए। खुल के भला खुल के तो। कुल खुल गया। तो अब चुप गया ना तो बढ़िया रहा। समझी? चल काम कर, चल। नहीं, हम जाबे। कहाँ जाबी? नहीं जा, का जिंदगी भर तोही बनाई खियाई का, हमार ना भाई, तो सब बोले ना। वहाँ कभी साउथ ना होता है। आओ, आओ तो बहरे निकल घरे में से, निकल तब तोके बताई आज। आज हम ही बैठब, देखी आज खेते न जब, आज देखी मामी कैसे जात है। आवे बैठी और फिर न चलते ही में नींद के गोली मार, जाब तो जाब तो जाब। मारी ने झोला झोला ना, अब्बे इन्हें ऐसा अपने झांसे में ले आए ना, बिल्कुल भुलाए देंगे। वही है काम। चले, काम चालू। ए मम्मी, का है? भला हम ना जा गुस्सा जिन मम्मी, तोहरे सेवा में चारों धाम बा जानत हो। हाँ। हाँ, सेवा करत जाना चारों धाम भी है। जाओ जी। नहीं मम्मी ना जा। तो हमें चिल्लाऊ है, मारू है, तोहार ना कहीं कहीं सुखाई गए होई, देखत हो। हाँ, चला रहा दे। ला पानी पी ला। पानी से लगाओ तो। पानी पी ला मम्मी। पानी ले आए हो? हाँ, हमके इतना तेज चिल्लानू है, तोहार ना कहीं कहीं सुखाई। मम्मी पी ला, हाँ? हाँ, ना जा। मम्मी हाँ, झोला ले ला, मार दो। हटा मम्मी, झोला झप्पड़। बस, ना जा। ले जाती ना। हमार सास, हमार सेवा करत ही, हम काहे जाई? हाँ, जाओ जी, नहीं जाना। सोच रहे हैं ना, हम तक भी जाएगा, हाँ। ना घूमिए, मम्मी ना जा पावे। ना जाबू ना? नहीं, अपना जाबे। हाँ, जाओ जी। पानी पी हमरे कब्बे से अपने कटिया पड़ी बा, हम जाई बम्बई घूमे। तब? आपन बना अब भात के समय में छोड़ के जाबू। नहीं, मम्मी तोहार बतिया तनी अटपटा लागत, लेकिन बात नहीं समझ में आवत है। पी जा। पिए बूढ़ा बा, समझ में। पिया मम्मी, तनकी आराम कर ले तू कदम। नाही आराम कर लेते। बुढ़िया का सर नाही होत का। मम्मी, तनकी सो जा तू कहाँ। अच्छा, हाँ, तू हटा, जा अपन काम कर। दवा दे। नहीं, दवा ववा जिन, हमरे नींद लागत बा, तू जा, जा तू। नींद लागत मम्मी सही के? तू जा भैया, अपन काम कराए। जाई यहीं से। हाँ। तू? जा, हम ना आए, जा तू। चला ठीक बा। बूढ़ा पटक गया तो सुत गया तो तब हम निकल ले। यो आइडिया काम करे, अब तो सुत्ता, अब पाइबू हमें सुबेरे के बाद, अब तो नींद खुले तब। ये तो सोई गए, नशा गोली खियाए दे, अब तो हम चले, राम राम। चला भैया। हे दादी, हे। हाँ। उठ, तू कैसे भुइयां सोई, उठा। का भाई? उठबू? अरे माई रे, आय। कैसे भुइयां सोई हो? अरे, ऐसे हम बैठी बैठी रहे, हमरे नींद लग के पता न काहे। वो हमें हसुआ चाहत दे दा, दरेती। जा अपने चाची से मांग ला, देखा वहीं। चाची से? ए चाची! चाची! मुड़वा पता न काहे बहुत भारी लागत बा। ओकर हम जाके घर में देख के आई ने। हाँ, देख के आवा, ई है, का देख के आई बा, मांग ला, का देख के आई। हे दादी, चाची कहूँ ना देखात है। हाँ? कहूँ ना देखात है। हम पूरा घरे गए देख के चला। जैसे याद ना आवत बा। ए बैगवा, ई कैसे पनिया पियर पियर बा? आय? हाँ, पनिया पियर पियर बा, देखा। अरे, इहै पनिया त हमें पियाए रही। हाँ? कुछ मिलाए मिलाए रही का? तब पी बैठे बैठे सूत ही गए। महकत तो बा। ना तो भैया नींद के गोली वोली तो ना रहा है अम्मा। शायद उहे तबे तू खर्राटा मार के ही सोई गया हुए, तब तू भुईं सोत रहू। ए, अबहीन का हमरे खियाल आए। का? उ बैग लेके जात रही बम्बई। हाँ। और हम मने करे ओके डांटे बोले है। हाँ। उ लागत हम ये पनिया पियाए दे से निदिया गोलिया वाला। हम ये सूत ही गए, उ चली गए। हाँ, मैं मानी तब बताई बस। हाँ, हम घर में हले नहीं देब बिन्ने। बता। जा, धोखा खा जाऊ। हाँ। हमें दरेती दे तो हम जाई। चला दे, अब तो का बताई भैया। हाँ, चला। अब हम का करब? हमरे अब कुछ समझ में आवे। हमार पेट पिरात बा।